बेटवा, ए बेटवा। हाँ बाबू। आओ चला कमवा चलत ही, चला तोको स्कूलो छोड़ दिया बा। ठीक है बाबू। चला। बाबू, का हम सब ऐसे हमेशा गरीबे रहब? तू दिक्कत जिन ले बेटवा, आज गरीब ही, भगवान चाहे रहिहैं ना, बिहान जरूर बड़ा आदमी बनब। तू दिक्कत जिन ला, तोहे पढ़ाई लिखाई के हम बड़ा आदमी जरूर बनाउब। बेटवा जानता है, तू वह देखता है, जे है ना हो, वो गाँव के सबसे बड़ा किसान है, उन्हन के यहाँ हम काम करी थे। उन्हन के यहाँ बाबू? हाँ, उन्हन के यहाँ, आवा। अच्छा। और उनका देखा ना, चाचा नमस्ते मस्ते कइले, ठीक है, बहुत बड़ा आदमी है। ठीक है बाबू। मालिक नमस्ते। मालिक नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ जात हा? मालिक, जाते ही पढ़ाई। पढ़ाई वढ़ाई में कुछ बा ना जानता, अपने बाप के साथे चला, हमरे खेते में काम करा। का रे रमुआ, ते कामे पे इतना लेट काहे का आवत है? अगर लेट कइके हुए, तोर पगार काट लेब, टाइम से आवा कर। नाही मालिक, अब गलती न, हमका माफ कइ दे, अब हम समय से कामे आउब। ठीक बा, जा, जा। बेटवा, तू उदास रच्चो जिन हो, जब तक हम बाटी ना, तो हम कैसे काम के खट के तोका पढ़ाउब लिखाउब, ठीक है? और तू चला जा स्कूल, हना ला पैसे, कुछ खाए हो लिया, ठीक है? ठीक है बाबू। हाँ, ठीक है, चला, जा। ठीक है। बेटवा, हाँ बाबू। हम जात है काम पे, ठीक है? आज कुछ बा ना घरे में, अपन ही पढ़ा खोल के ना चला जाओ स्कूल, ठीक है? ठीक है। अब संझा हम आवे लगे, तो कुछ ले आओ खाए खातिर। ठीक है। हाँ। आज कुछ बा नाई, का खाई? जात कुछ खाब ना, चलते ही पढ़े किताब खोल के। ए रमुआ समुआ, ले खाना लाई जी तोहन। एमे ना चार रोटी भी है, चाप के खा और काम करा। मालिक, एमे एक्कै रोटी बा, कैसे हमार तक पेटवा भरे? जवन बा खाए ला, तो लेके चला जा। संझा तक खेत लेवलर हो जाए के चाही। ला, आधी रोटी तू ले ला, आधी हम। अगर हम खाए लेब, तुम्हार लड़कवा का खाए? एक काम करे, लेहे चली वही खाके। का भवा, के तू खाया नाहीं? ना, हमरा भूख ना है, तू खाए जा ना। खा चाहे जिन खा, पहले पेट पूजे तब काम दूजे। खाए रहा तभी कमो कर जाऊ। मालिक, मालिक, मालिक! बेटवा, हे बेटवा, पता न का तोरे बाबू खा के तो हम गिरिया हैं। बाबू! बाबू! हे बाबू! बाबू! मालिक, देखा हमरे बाबू का जनी का होई गे। जवन होए के रहा होई, चला उनकरे जगह तू काम करा अब। मालिक, हमरे बाबू का जनी का होई, तोहका कामे पड़ी बाटे। चला काम करा। चल हियाँ आउ। ले आपन पैसा लइए, 1.5 साल के। ठीक है, मालिक। हाँ, जा। हाँ। हियाँ से, हुआँ से हियाँ तक लगाई के 120 बीघा जमीन बा, ठीक है? हाँ। लाओ पैसे दे। ला। और ला, ई खतियानी कागज है, ठीक है? एका संभाल के रखा अपन। चल, हम जाते हैं। चल, ठीक है। खेती पूरा तैयार होइ गई बाटे, अब केथऊ टेंशन ना रहि गई बाटे। मालिक, मालिक। का भा? जौने बपुआ आपके खेतवा में 2 साल पहले नाई मरा रहा, हाँ। वो बहुत बड़ा किसान बन गया, बहुत बड़ा बन गया बाटे। का झूठ बोलता है? नहीं मालिक, हम झूठ नहीं बोलते, चला हम आपके दिखाए। और का बोलते हैं, हम तो यही बात कहते हैं कि आप उसे हाथ मिला ले, हम भलाई बाटे, वहाँ बहुत बड़ा किसान बाटे। चल पहले दिखा तो। आवा। का रे, सुने तो बहुत बड़ा आदमी होइ गए। बहुत बड़ा आदमी होइ नाहीं गए ही। देख, जहाँ तक खेत नाहीं दिखाता है, उ सब हमारा है। चला, हमसे गलती होइ गई, आवा मिल के काम कइ जाए हम सब। ई त कतइये ना होइ सकते। और गलती की बात कहता है, तोहरे गलती माने से हमार बाप जिंदा ना होइ जाए, समझ में आए? और तू हमरे बाप के साथे जैसे किहा, चाहता तू जियाए सकत रहा हमरे बाप के, लेकिन तू मरे हालात में उनका छोड़ के चला गया और हमसे काम करवाया। तो काम करत करत देख ले हम कितना बड़ा आदमी बन गए। समझ में आए? गलती इंसाने से होत राजू, आवा हाथ मिला तो मिल के कही है। आपन भलाई चाहत नहीं, चला जा, नहीं तो मार खेदब यहीं से। चला ठीक बा, ना मानबा। मानब ना, निकला।